पछोर लिया जा बहिनी होरी जल्दी जल्दी। अब कई रोज रहिन गे, दु चार रोज बियाहे के रहि गे। अउ बड़कई जिज्जी, का का दे रही हो अपनी नंद के बियाहे में? अरे बहिनी, हमसे जौन होइ सकत है, अपन जौन है कि सब कुछ दे रहेन, कौनो चीज ऐसा घर गिरस्ती वाला बाकी नहीं है। अउ का, अपनी बिटिया कहीं हम सब कुछ द्याबे, ऐसा कौनो चीज नहीं कि जौन चीज हम ना द्याबे। फ्रिज लियो, वॉशिंग मशीन लियो, कूलर लियो, टीवी लियो, एसी लियो, गाड़ी घोड़ा तो द्याबे करब, चैन द्याब, अंगूठी द्याब, सास का अंगूठी द्याब, कपड़ा लत्ता द्याब, कौनो गिरस्ती बाकी ना रही। बेड, बक्सा, अलमारी, ई तो सब नॉर्मल है। अरे बड़कई जिज्जी, ई इतना सामान लियम कुल खर्चा तो बड़ा बैठत होई। अरे बहिनी, का बताई, अब खर्चा बैठे चाहे जौन हुए, कर्जा पानी काढ़ मांग के सबसे जौन है रिश्तेदारन से कहूँ से 20,000, कहूँ से 30,000, कहूँ से 40,000 लइ लइ के बहिनी बियाह कर रहेन। ई समझ लियो बहिनी, 1 रुपया हाथे में नहीं न, बस बियाह ठनि गवा। अब लेकिन सासू अम्मा के फरमाइश है कि हमरी बिटिया के विदाई में कौनो कमी गिरस्ती के ना हुए के चाही, सारी गिरस्ती हुए के चाही। अउ का? अरे तुम पंचे अपने अपने नैहरेन से नहीं लइके आई तो का हम अपनी बिटिया का ना द्याब, हैं? अरे बड़कई जिज्जी, अरे सास कुछ लगाइन कि नहीं रुपया पैसा लाख 2 लाख? आखिर का तुम्हरे जिम्मे सब है? आ ससुर असुर धरि गे कि नहीं कमाए के तोहरे? अरे बहिनी चुपा रहो, बाद में बताउब। कुछ नहीं धरि गे कमाए समाए के, सब हमहिन पंचे कर्जा पानी लइ लइ सब करी रहेन। सास के फरमाइश है, कौनो चीज के कमी न हुए चाही हमरे बिटिया के बियाह में। अब धरिया नहीं कुछ, कही तरह जौन करधनी रही तौन अपन दइ देतू, बेच ले, थोड़ा सहयोग मिल जाते, तौन वहौ दिए तैयार नहीं। कहती हमरे जौन है बुढ़ापे का सहारा करधनी, वही के भरोसे अने वही के बदौलत तो पानी हमका मिली। बताओ ले भला, मतलब अपना अपनी बिटिया के बियाहे में 1 रुपया नहीं लगावा चाहती, अपन करधनी तक का नहीं बेचवा रहे, और नहीं 1 रुपया धरी है। आ तुमहिन पंचन से बताओ कर्जा पानी कराए रही, आखिर दुठई बिटिया तोहरे हैं, हैं? तुम इनके के कर्जा पानी कर दिया है तो अपनी बिटियों के तब लइ लइ सब करे के परी। अरे बहिनी चुपा रहो, का बताई, हमार मनसवा परेशान हुआ तो हमका देखा नहीं देखी जात। अब मनसवा हमार वही बीत कही तो जतना चादर वतने पाँव फैलाओ, तौन मारी वही मर मिटत नाही। हमारी अकेल बहिन, हमारी अकेल बहिन, हम तो करबे, अतना करबे, अतना करबे कि गाँव गौतरी में ना होइ जाई। अतना करी रहा कर्जा पानी लइके, चाहे भरी ना पावे। चलो बहिनी, अब का बताई फिर, ई तो कहावत सही, जतना चादर वतने पैर फैलावे के चाही। अरे पछोर लिया जल्दी जल्दी, का काना फूसी लगाए सब जनी आए? अरे सासू अम्मा पछोरी तो है, जल्दी जल्दी बच्ची कराई ली, नहीं सास अम्मा ये बैठी गुस्सई है। Hello, hello. हाँ रीता, का होई रहा? अरे बियाहे के तैयारी होई गे कि नहीं तुम्हें हियाँ सब? हाँ, लगभग लगभग सारा तैयारी होइ नहीं गए हैं। तुम बताओ, तोहरे हियाँ का चल रहा? अरे माड़ो छावा जा रहा। अच्छा ये बताओ, अच्छे से बढ़िया जौन लहंगा भेजवाए, ब्लाउज वाला सिलवाई लिहो कि नहीं? बढ़िया जयमाल में वही लहंगा पहिने और ब्यूटी पार्लर वाली का अच्छे से अच्छा करे, काहे से कि हम 20,000 का लहंगा भेजवाए ना अच्छा से अच्छा, ठीक है? ये नहीं कि गाँव गौतरी वाला ब्यूटी पार्लर वाली कौनो कर लिया उल्टा सीधा सजाए दिए। अरे हम तो गाँव के जौन है कि आही बिटी बा, उन्हन पार्लर वालर का सीखे हैं, कोर्स करे हैं, तो उन्हन कहीं हमें भैया कर दिहिन ना है, वही थोड़ा सस्ते में बैठती रही। ई सब ना चली, 20,000 का लहंगा पहिरी हो, अतनी महंगी हम 3-4 हजार का ज्वेलरी भेजवाए ना, जौन है कि वही का लहंगा पर के सेट, और कम से कम जौन है कि 5-6 हजार वाली ब्यूटी पार्लर वाली करो कि अच्छे से अच्छा सजावे तुमका। अपने भैया से मना कर दियो, कौनो बढ़िया कस्बा के कौनो ब्यूटी पार्लर वाली लेके आओ, सबसे सुंदर हुआँ दिखे के चाहिए तुमका। और हाँ, एक बात और, 1.5 लाख वाली बाइक जौन कही तरह वही का अब हम ना लियाबे, कम से कम 4-5 लाख वाली बाइक दिए कही दियो, बुलेट हमका चाहिए, बुलेट, ठीक है? बताई दियो अपने भैया से। अरे अच्छा चलो ठीक है, आज संझा कहिया बात कर लियाबे भैया उनसे। चलो अच्छा ठीक है, हम बहुत बिजी हैं ना, अब बाद में बात करा जाए, अब तो आवाइन का तुमका हमारे घरे। अच्छा ठीक, ओके बाय। हमका अम्मा से और भैया से जल्दी से जल्दी बात करके ब्यूटी पार्लर वाली का चेंज करे के चाहिए, नहीं हमारे जौन कहे हुए वाले हस्बैंड बहुत गुस्सई हैं। अतना महंगा लहंगा भेजवाइन है, ज्वेलरी भेजवाइन है, सब सेट, और सब उनका जौन है खराब लागी तो मेकअप वेकअप तो बहुत गुस्सा होइहैं। और जल्दी से बताई दे कि अब 1.5 लाख वाली उनका बाइक ना चाहिए, अब उनका 4-5 लाख वाली बाइक चाहिए। अम्मा रे, ओरे अम्मा, भैया रे। का है बिटिया? अरे बैठी तो अम्मा, तो ऐसे कुछ बात करे का। भैया कहाँ? हाँ बच्ची, बुलाए काहे का? हे भैया, बहुत जरूरी बात करे का, बैठत जाओ। काहे बच्ची, काहे बुलाए सबका? अरे भौजी, भैया और अम्मा तुमसे बात करे का बहिन, उनका फोन आवा रहा है। अच्छा अच्छा, हमारे दामाद का फोन आवा रहा है, का कहिन हमारे दामाद? हे अम्मा, तोहरे दामाद कहिनी कि हम 20,000 का लहंगा भेजवाएन है, 5,000 के वही लहंगा पर के सेट पूरा ज्वेलरी का भेजवाएन। तो कहत रहे कि कम से कम जौन है ब्यूटी पार्लर वाली का, 5-6 हजार वाली सजावे वाली करो, कौनो कस्बा वाली, गाँव गौतरी वाली का ना करियो, सस्ती मत दी कहिया, नहीं मेकअप खराब कर दई, फिर जौन है उनका अच्छा ना लागी, गुस्साई जइहैं। अरे बिटिया, काहे टेंशन लियात है, भैया तोहर करी ना। हाँ, तो हम कहा बताए दई। अच्छा चल बहिनी, तोहै टेंशन ना ले, तोहरे कस्बा वाली का हम कर द्याबै। अब गाँव वाली करे ना है कि 2-3 हजार मा काम चल जात है, अब कस्बा वाली करे में 4-5 हजार रुपया तो लगबै करिहैं। अरे तो बेटवा करू ना, तोहरे अकेली बहिन के बियाह है, करिहैं ना। अरे सासू अम्मा, पैसा तो लागत है, कर्जा पानी लइ ले तो कौनी तना एडजस्टमेंट कर रहे। अब इन्हन के कहाँ अतनी कमाई धमाई है, अब जनतुए तो है सब कुछ हो। अब तोहिका ज्यादा फिकर होई रही, हैं? हमरे बेटवा का तनी फिकर नहीं होई रे, हमार बेटवा सब करी। हमरे बिटिया के शादी में कौनो कमी ना होए के चाहिए, जौन जौन हमरे दामाद बाबू का डिमांड है सब पूरा करे के चाहिए। और हाँ, यहाँ कहिन भैया 1.5 लाख वाली बाइक अब कैंसिल है, अब उनके मने नहीं भावत है, कहिन कि 4-5 लाख वाली कम से कम बुलेट लियो हैवी वाली, तब वही जौन है कि राजी खुशी होइहैं। अरे दादा, दादा, कम से कम 1.5 लाख वाली में कर्जा पानी करके हम 1.5 लाख वाली हम पंचे किस्त बंधवावा रहे। अब उनका 4-5 लाख वाली बाइक चाहिए तो बड़ा, बड़ा महंगा पड़ जाई, कहाँ से करिहैं? अरे बिटिया, दामाद बाबू से कह दिया, तुम टेंशन ना लियो, 5 लाख वाली बाइक चाहिए तो 5 लाख वाली दीन जाई, चाहे जहाँ से दीन जाए, ठीक है? हमरे दामाद बाबू खुश होए के चाहिए, हमरे दुआरे पाए के, हमार बिटिया खुश होए के चाहिए। ठीक है अम्मा, हम कहा बताए दई, नहीं तो दामाद बाबू कहूँ रिसियाए जइहैं बारात में, यहाँ तो फिर बेजे होई जाई। अरे मोटकी, अब कहाँ से लावा जाई? 1.5 लाख वाली बाइक खातिर तो हम किस्तन पर बंधवावे कहित रहन। हम तो कहित अतनी डिमांड पूरे न करे के चाहिए भाई, 1.5 लाख वाली पहले डिमांड करिन तो वह दे दियो। अब जतना है हमें लगे एक तो है ये नहीं ना, कौनी तना कर्जा पानी काढ़ के तो बियाह करा जाए रहा। अब जौन है कि 5 लाख वाली बुलेट उन्हीं का चाहिए, कहाँ से लावा जाई? और तुमहू थोड़ा इतना कर्जा ना लियो के बाद में मनई तुमका थू थू करें, बाद में यहाँ निपाट ना पाओ कर्जा। जतना चादर वतना पैर फैलावे का चाहिए। हे बिटिया, तोय टेंशन ना ले, तोर भैया है ना, सब कुछ करी। का बेटवा? हाँ अम्मा, हाँ बच्ची, तोय टेंशन ना ले, हम चाहे जहाँ से कर्जा काढ़ी मांग के करी, करबई काहे ना। हे मोटकी, तोहू टेंशन ना ले, तो खाली हमार साथ दे, बस सब होई जाई, धीरे धीरे निपटी जाई। बाद में कर्जा सब अदा कर दियाबे, कौनो बात नहीं। जहाँ 1.5 लाख के बाइक दिए के रहा, 5 लाख वाली में किस्त बंधाई लिया, दई दियाबे, कौनो बात नहीं। हमारी अकेली बहिन, इसे खुशी से बढ़ के का हवै? आ जमाने के अनुसार सब करइन का परत रे। चारि मनई आखिर कहिहैं ना कि बाप नहीं रहि गा तो भाई भौजाई कही बीत बियाह करिन, ठाठ बाट से करबे तो केहू तो ना कही कि बाप नहीं तो लापरवाही करिन। हाँ, वो तो समझी तो, लेकिन कमाई धमाई के हिसाब से चले के चाहिए, अपनी हैसियत के हिसाब से बियाह करे के चाहिए, हैसियत के हिसाब से जौन है कि कर्जा पानी लिए के चाहिए। यही का ज्यादा फिकर होई रही, हमरे बेटवा का नहीं फिकर होई रही, ऐसन केउ मानी जाई? अरे अम्मा, तो टेंशन ना ले, एका कहाई दे, एका टेंशन का तो काम ही आए, हम करबई ना, हम जिंदा है ना भाई। आखिर हमार बहिनी अकेली, जौन है 4-5 बीघा खेती है बहनोई के, घर दुआर पक्का बना, अकेल जौन है हमार बहनोई है, अब कमात धमात दिल्ली में, और का चाहिए? हमार बिटिया, हमार बच्ची खुश तो रही कम से कम। हमार बेटवा एक समझदारी का काम करत है। जा रे मोटकी, चाह वाह बनाई ला, सबका पियाई दे। अपन जई काली जौन है सामान वामान बुक करी आई। भैया, सब सामान मजबूत से मजबूत होए के चाहिए, पचहड़ लिहो मजबूत वाला जौन है कि भगवान अगवान, कहे सुने के नाम चार का ना लिहो। आ जौन है कि लकड़ी का फर्नीचर का सामान सब मजबूत होए के चाहिए, ठीक है? एसी चाहिए मजबूत वाली, कूलर चाहिए, फ्रिज बड़ा वाला चाहिए, छोट मोट ना ली हमरी बच्ची खातिन। और का भैया, लइके जात ना तो तोहरे होई कि भैया भौजी इतना दिहिन लिहिन बियाह करिन है। और का, हमार बप्पा नहीं रहि गा तो तुम्हरे पच्चे तो नाव निहारा होई। जौन सामान दिहे मजबूत दिहे कि जिंदगी भर हमका फुर्सत होइ जाए, वह सिरजी संवरी आगे ना खरीदे का पड़े। अरे हाँ, हाँ बहिनी, तोय टेंशन ना ले, हम चाहे जहाँ से करी करबे, मजबूत से मजबूत दियाब तोही का सामान। इतना परेशान है, डिमांड पर डिमांड आवत जात है पंचेत, और अकेल लड़िका घर दुआर माना पक्का मानी तो, लेकिन इतना ना धरिया के चाहिए, हैं? कि मनई जौन है कि वही के डिमांडे पूरे करत रहे। अपने औकात के हिसाब से कर्जा पानी काढ़े के चाहिए, लिए के चाहिए। सारे रिश्तेदारन से हमहू मांगे परे हैं, यहू मांगे परे हैं, का जनी कसक अदा करी हैं। चलू अम्मा, ठीक है, कौनो बात नहीं, चाह वाह पिया जाए, फिर ओके बाद बाकी बातें काली होइहैं। आओ, जौन है बहनोई कहिया जौन सामान वामान चीज बता दिए खोए, तो बताई दे अपन सोनरवा खिया अपन जौन जाए के अपन लई लियाबे, और जौन है कि धीरे धीरे अदा करा करबे कर्जा पानी लइके। अरे भैया, कम से कम 10 तोला के चेन बनवायो अपने बहनोई खातिर, हाँ, कम से कम उनके गटई में रहे तो देखे में तो हमहू के नीक लागे। अरे बहिनी, 10 तोला के कुछ ज्यादा ही न महंगी बैठी जाई। अरे भैया, महंगी बैठी जाई तो का भवा, ना निहारा तो तोहरे होई। अब हम कुछ बोलबे तो यहाँ कहिहैं का क्रॉस करती। ले अच्छा चाय पिया जा, सब जने जो मन हुए जौन करो। चल ठीक है अम्मा, अच्छा टेंशन न ले, 10 तोला के चैन बनवाई दिया। अंगूठी अंगूठी चाही? अरे भैया, अंगूठी तो चाहबे करी, लड़िका का पहिरावे का थैली थोकरा मा, हैं? कुछ नहीं तो अपन अंगूठी बनवाई लिहो, एक ठे अपन जौने मोटकी ले ले पहिरावे खातिर, एक ठे हम पहिरावे, दुइ ठे अंगूठी तो चाहिए, चाहिए। अरे नहीं सासू अम्मा, हम तो ऐसे थैली थोकरा दे दियाबे, अपन जौन है कि तुम अपन सास आई तुम पहिराई दिहो। आखिर दुइ दुइ ठे लिए में खर्चा तो बाढ़ी, एक ठे ले दीन जाई। हे भौजी, तुम काहे मारिया क्रॉस करतु हैं? तुमका तो खुशी हुए चाहिए कि मैं नंद का अकेल नंद का बियाह है, अच्छे से जौन है निपाटत जाओ। का हुआ रोज रोज लौटी लौ तोहरे घरे हम बैठा बाई, एक बार दइ दिया हो, अपन जौन है कि छुट्टी पाइ जइहो, अपन सुखी शांति से अपने घर मा जीवन बितउबै। हाँ, यह बात तो हमारी बहिनीवा सही कहत है। एक बार मरि जरि के बियाह कर दई, फिर हमार बहिनीवा सुख शांति से अपने ससुरे में रहा जाए। हम पंचे एक चटारी दुख मुसीबत काट लियाबै, त कौनो गम नहीं, कम से कम हमार बहिन तो खुश रही। अरे जा मोटकी, तोय का हियाँ तकत है, जा काम धंधा करू जाए। ठीक है सासू अम्मा, जाइत है। अरे भैया, हर बात मोटकी के सामने ना कहा करू, ठीक है? कर्जा पानी लइके अपन कौनी तना निपाटी दे अपनी बहिनी का सुख शांति के लिए। हाँ, अपन धीरे धीरे भरा करिस। अरे नाही अम्मा, मोटकी कौनो अकरास नहीं करत, खाली वह समझावत कि अपनी हैसियत के हिसाब से चलो, हैसियत के हिसाब से। वहाँ तो बिचारी डेराते है कि इतना कर्जा पानी लइ लिया है तो भरिहैं कहाँ से, बाकी वह कुछ कहत थोड़े है। अरे भैया, तुम नहीं जनतू भौजिन उनके आदती, आखिर वो अकरासे तो करिहैं, का खुश होइहैं? अतनी बेर होइ गई, का जानी हमार बिटिया का बापा कहाँ बैठे, राती होइ गई। का जानी कौनो टेंशन में तो नहीं बैठी। जब से बियाह हमारी नंद का तय भवा, रोजे कर्जा, उनसे पैसा, उनसे पैसा, उनसे पैसा रोजे है। आइ गया। अरे कहाँ रहे हो तनी बेर ले? अरे गएन रहे सुखवा से पैसा मांगे, 50,000 का कहे रहा कि जब अपनी बहिनी के बियाह करिहा तो मदद कर द्याबै। आज गएन मांगे तो उन कहत भैया हम कहाँ से दे दई, हमारी इतनी तबीयत खराब कि सारा दवाई पानी में पैसा जौन है खतम होइगा जौन धरे रहेन। ऐन मौके वह धोखा दई दिहिस। काली जाए कर रहा बयाना बट्टा करे, जौन है बर्तनन क्यार, अब हम का लइके जाबै? सोचे रहेन चलो सुखवा से मांग के अपन काली पचहड़ वचहड़ का बयाना बट्टा कई दई। हम तो बड़ी टेंशन में हन, हमें तो रात भर नींद ना आई। अब हम का लइके जाबै? काली मायन है, परसों बारात आवे कहे, अब बर्तन भाड़ा अबै आए नहीं घर में। ए जी, यही खातिर हम कहित, शुरुए से कहित, अतना महंगा महंगा पर ना जाओ हर चीज पर। अरे यार, अब जमाने के अनुसार करे के पड़त है। लड़िका पढ़ा लिखा है, अकियाल है, इतना खेती पाती घर दुआर बना है तो करे के ना पड़ी। हलवाई वलवाई तो इतना महंगा करे, टेंट इतना महंगा करे, अब थोड़ा कम कम पैसा में कर देतू। सब बयाना बट्टा में तो तुम्हारा जौन धरे उठाए पैसा रहे, वहू चले गए। अरे थोड़ा कम कम पैसा में कर देतू, जरूरी रहा इतना महंगा महंगा हलवाई करे का? अरे यार, जमाने के अनुसार करे के पड़त। आजकल बफर सफर जौन है, इतनी आइटम साइटम बनत, तो अच्छा ना करो तो फिर खाना तो बढ़िया नहीं बनत है। बरातिन का अलग मुँह बनी कि अच्छा से अच्छा नहीं करिन खाना नाश्ता। अब का बताई तुमका, हम तुम्हें खुदे नहीं समझ में आवत। जितना चादर हुए वत्ते पैर फैलावे के चाहिए। शुरुए से हम समझाई थे, लेकिन तुमहू अपनी बहिनी के मोह माया में वहीं फंसत चले जाए रहे हो। अब हमहू जाई, जा सोआव, जौन मन हुए जौन करो। हम कहित रहेन काल सबेर हुए तो काल तई अपने जौन है कि अब हमसे पैसा वैसा मांगे का ना कहे, बहुत पैसा मांग लीन पूरी रिश्तेदारी में हम, सबसे भीख के तरह मांग लीन है, बदनामी ऊपर से ले लीन। अब हम 1 रुपया ना मांगब कहू से। चुप्पे चाप सोए जा, हमहू के सोआवे दियो। हाँ, नहीं तो जब से बियाह तय भा दिमाग खराब हमार, पैसा मांगे मांगे, टेंशन लिए लिए वही में एकदम झुराए गए ना। चल अच्छा ठीक है, तो सोए जा। हमका पता नींद तो तुम्हारे वैसे ना आई, पहुड़े रहो राती भरी। अतना हमारी दिमाग खराब होइगा बहिनी के बियाहे में, हमारी हम जरे मरे जात ही। जौने दिन से बियाह लाग नंदरानी का, आज तक का मर जाओ कि हम अच्छी नींद सोए न हुए। अपना का अपना टेंशन दिए रहा थी, हमहू का टेंशन दिए रहा थी। समझाए नहीं पावत अपनी अम्मा कहिया कि इतना तना कर्जा पानी करके हम सब चीज कर रहे हैं, डिमांड पर डिमांड, 10 तोला का चैन बनवाए लियो, दुई दी अंगूठी बनवाए लियो। समझ में नहीं आवत तुम्हारी महतारी के, जब इतना तुम्हारी सैलरी नहीं ना है, तुम्हारी ड्यूटी डाटी एकदम छोटी जौन है करत हो, तो इतना कहाँ से लई हो? अरे यार, का करी, अगर उनका हम समझाउबे तो उ समझे के मान के हैं, अपनी बिटिया के मोह माया में, इतना मोह माया में उ समझिहैं, उल्टा लड़िहैं और हमसे। हाँ तो लड़िहैं तो लड़े दिए, तुम्हारे मुँह नहीं न का? आखिर इतना कर्जा पानी करे ले रहे हो, कैसे अदा करिहो रुपया? जब से हम पैसा लीन, हमारे सारे रिश्तेदार यही कहा थे कि इतना लिहे ले रहे हैं, कहाँ से अदा करिहैं, कहाँ से अदा करिहैं? का जवाब दे कही का हम? ए बच्ची, ब्यूटी पार्लर वाली, अच्छे से सजाया हमारी बिटिया का यहाँ। हाँ जी आंटी जी, आप टेंशन मत लीजिए, हमें टोका टाकी मत करिए, अपना काम करिए, हम अच्छे से सजा देंगे। अरे वाह, हमारी बिटिया कितनी सुंदर ही लागत है। अरे अम्मा, अबे तो लहंगा पहिने का रही नहीं गवा है, अबे तो ऐसन साड़ी आई डाल ली ना, अच्छे सजाए दिए तो फिर जब तुम्हारे दामाद लहंगा भेजी नहीं, वह वाला लहंगा पहिरी। हाँ हाँ बिटिया, वह वाला पहिरे। अच्छे जब जयमाल में आवे के होए तो पहिर लिया भाई, पहले अच्छे से फेस क्रीम व्रीम, लिपस्टिक विपस्टिक सब लगाई दिए। अरे दादी जी, आप यहाँ से प्लीज जाती हैं, मुझे डिस्टर्ब मत करिए, मैं अच्छे से सजा दूंगी, बाद में फाइनल लुक देखना आप। इसीलिए मैंने यहाँ किसी को आने के लिए मना किया है, फिर भी आप आ गई। अरे बच्ची, हमारी बिटिया है, हमारे रहाइश नहीं हुआ तो बारात आवे वाली है, हम कहा लाओ देख ले माँ बिटिया कहीं भी लागत, कहीं भी नहीं लागत। अरे दादी जी, अभी लिपस्टिक हिल जाएगी, फैल जाएगी पूरे चेहरे में, आप जाइए यहाँ से प्लीज, और मुझे इनका मेकअप करने दीजिए। अब जयमाल की तैयारी करवाओ जाके, अब टाइम हो रहा है। स्टेज कंप्लीट हो गया कि नहीं? बस मैं लड़की को सजा के फिर मैं भेजती हूँ। अरे अम्मा, बारात आइगे कि नहीं? अरे सासू अम्मा, चला दुआर पूजा कइहाँ, हुआँ सब जने वनाती हैं, तुम हियाँ खड़ी हो। अब लो, एक और लोग आ गई। आप लोग प्लीज यहाँ से जाइए। चल पतोहिया, चल इनका अपन काम करे दे। चल, तोहिका जरूरी कि हमका जरूरी? पगरैतिन तो तोहिन बनी है। अरे फिर भी सासू अम्मा, पगरैतिन बनी, लेकिन उठे खड़ी रही हो, तुमहू का जरूरी दुआर चार की बेरी कि हमहिन खाली दौड़ते सब कुछ कर लई, आए? चला। वैसे आपके ससुराल से लहंगा बहुत अच्छा आया है, सुंदर आया है। अरे हमारे ससुराल वाले हैं इतने मजबूत पार्टी हैं भाई सब। का बचाओ बहिनी होरी के ऐसे दुआर चार करवाई दिया हम। एक मिनट रुको अभी। हाँ भैया, का बात है? द्वार पूजा तो कराई दिया, तबे तो भीतरे मंडप में लई चली, बैठाई चले, भंवरी बियाह करवाई चले। अरे हमारे दोस्त कह रहे हैं पहले रुको, अभी द्वार चार मत करो, उनका कुछ कहना है। का कहे के दमाद बाबू, बतावत जाओ। द्वार पूजा में गाड़ी हइये नहीं ना, 5 लाख के गाड़ी के डिमांड करे ना है, हियाँ गाड़ी कहूँ नजर नहीं आ रही, हम ऐसे मंडप में न जाबे बैठे। अरे हाँ पतोहिया, गाड़ी नहीं लावा भैया भाई। का बताई सासू अम्मा, हमका लागत इंतजाम नहीं होई पावा। आखिर 5 लाख के गाड़ी में यहाँ किस्त तो हाई फाई जाई, अब किस्तनों का दिए भर का पैसा बंधावे भर का नहीं है। अब का बताई हम, आवे तो बतावे कुछ, गए तो हैं। फोन करके बात नहीं मिलाई सकतू, कहाँ है कहाँ नहीं ना? हैं? आखिर दुआरे के चारे के बेरी गाड़ी ना हुए के चाहिए सामने। सही तो कहा था दमाद। देखा तो कई भी तो दंदिया है बूढ़ा, कहाँ से लावे बिचारी। अरे सासू अम्मा, गए तो हैं गाड़ी बंधावे, अब किस्तो भर का पैसा नहीं रहे, गाड़ी पेमेंट दिए भर का पैसा नहीं रहे, गए तो हैं। चलो रहने दो यार, छोड़ो, मंडप में चलो, बाद में दे ही देंगे। चलो ठीक है, आरती उतारो, हम मंडप में जाते हैं। कह दो फटाफट गाड़ी लाके द्वारे पे रखें आके। हे भैया, वादा करी नंदोई जी, बस गए हैं गाड़ी बंधावे, बस अउते हुइहैं बहिने, फट से दुआरे ला खड़ियाए दिया है। अरे दमाद बाबू, टेंशन ना लिया, हमका हमरे बेटवा के ऊपर पूरा भरोसा है, गाड़ी लइहैं काहे ना। बस चलो तुम मंडप के नीचे बैठा चले, बियाह अपन करवा चले। चलो ठीक है, फिर ये तुम लोग के कहे से तैयार हैं, वरना हम जाइत ना मंडप के नीचे। चल पतोहिया, आरती वारती कैले, फिर चल मंडप के नीचे, बिटिया हमारा इंतजार करत है, बैठा चले। पंडित जी इंतजार कर रहे, मुहूर्त निकल जाए नहीं तो। का बताई, हमरे घर मा भंवरी बियाह होत हमरी बहिनी का, हमार मुँह दिखावे का सामने हिम्मत नहीं पड़ रही, गाड़ी की तो व्यवस्था होइ नहीं पाई। अब का करी, किस्तो बंधावे मइहाँ तो पैसा चाही पहली पहली बार, अब वतने हो पैसा नहीं, जौन रहा जौन अचहड़ पचहड़ खरीदवावे में हेन टेन में सब लाग गए। अब कहाँ से लाई गाड़ी हम? होए दे बियाह, हम न जाबे, हम जाबे न करब, चाहे हमका हियाँ बैठे का परे रात भरी। अरे मोरी मैया, हमरे बिटिया का बाप हियाँ बैठे, हम पूरी रात बार बार फोन लगाए लगाए परेशान, अब फोनो स्विच ऑफ है। हेरत हेरत परेशान, सब धर मेहमान वनात ही। ए बिटिया का बाप, हियाँ का करत ही? अरे का भा बिटिया का बाप? अरे बहिनीवा चली जाई, वही के टेंशन में रोई रहे हो। अरे बहिनी आए घर में थोड़े बैठा है बसर है। अरे वही के टेंशन में नहीं रोए रहन मोटकी, तोई जा हुआँ बियाह करा जाए, तोई जा, तोर रहब जरूरी है, पगरैतिन बनी है तोई। का करी, गाड़ी की व्यवस्था नहीं होइ पाई, कौन मुँह देखाई अपनी महतारी का, बहिनी का, अपने बहनवाई का। गाड़ी के व्यवस्था नहीं होइ पाई। अरे किस्तन में बधाई दे तू, अब बाद में धीरे धीरे भरा कर तू, अब का बताई। अरे भला वह तो पैसा चाहिए, 20-30 हजार डाउन पेमेंट करके किस्त बांधत है। हमरे लगे 1 रुपया नहीं कि हम भला 10 ही हजार, 5 ही हजार लइके चले जाई, का लइके जाई हम? ही खातिर हम चुप्पे यहाँ बैठे न, मुँह नहीं देखावा चाहित कहू का, अपने वादे से मुकर गए ना। अरे तो ना दियो ना, 1.5 लाख वाली दे दियो, कौनो जरूरी कि 5 लाख वाली दियो? अब हम 1.5 लाख वाली दिए ला के औकात नहीं रह गई, 1 रुपया हमरे जेबे में नहीं न, का बताई। का करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत। ई यही भी तो हमरे आगे रोआवत है, हमका किंचन नीक नहीं लागत। का करी कि तो अपन चीज सामान जौन धरे हैं, वह बेच बिकिन के इनका हम कहि दई अपन जौन है जाएंगे, अपन गिरवी रख के अपन व्यवस्था करो। अब गाड़ी न देहैं तो होइ जाए बवाल। इनहुन के आखिर खुशी तो यहू मा है कि हम अपनी बहिनी का राजी खुशी से अच्छे से विदा करी, सब कुछ दई के, बेराजी से ना विदा करी। इनकी खुशी में हमारी खुशी है, इन्हीं की खुशी में हमारी खुशी है। ला एक काम करी, अपन गहना जेवर लाके इनका दई दई, अपन बेच बिकिन के अपन कर लिए व्यवस्था। ए मोटकी कहाँ का चली गए, हमका लागत है गए मड़ाई के नीचे। बियाह होइ जाए, विदाई होइ जाए, अपन जौन है बाद में यहाँ अपन फिर दियावा करब कबो। आज तो व्यवस्था हमसे ना होइ पाई। अब का करी, ऐसे दिन देखे परे भगवान, ती अच्छी नौकरी, अच्छी सैलरी मिलते तो आज का यह दिन देखे को परबे न करते। जितना सपना हमें पापा हमें सजाए रहे कि अपनी बिटिया के शादी बहुत अच्छे से धूमधाम से बियाह करबे, अकेल बिटिया, उतना हम पूरा नहीं कर पाए रहे। हे जी, ई देखा अपन सोने का हार, सोने का अंगूठी, मांग टीका, झुमकी, ई सब ले आए ना, इनका बेच बिकिन के अपन जौन है कि गाड़ी के इंतजाम कर लियो। काहे कि जब तक ना इंतजाम करिहो तुम्हें कलेजे का ठंडक ना मिले। आखिर तुम्हारी तो यहाँ खुशी है, अरमान है कि हम अपनी बहिनी के धूमधाम से बियाह करी लई दई के, त हम नहीं चाहित कि तुम इतना जौन है दुखी मन होई के बहिनी का विदा करव लियो। अरे, ई का कहत मोटकी? तोहरी चीज बतई बीते हम गहना जेवर कैसे बेच लई आए? आखिर यह तो धरोहर आए, बियाहे का निशानी आए। तब का करी फिर? तुमका ई बीते रोआवत हम नहीं देखी सकी था। जाओ, अपन जिंदगी में यहाँ कुछ कर पाई है तो बनवाए दिया हो दोबारा। जाओ, लेके जाओ, अपन गाड़ी के व्यवस्था करो। हे मोटकी, कही भी तोहिका धन्यवाद करी। और हस भौजाई होती तो न देती अपन गहना जेवर, लेकिन तोहिका हम मान गएन रे। तोहिका हमारी परेशानी से बहुत तकलीफ है, हमारी परेशानी तो नहीं देखी सकत, अतना मोहात हमका। लेकिन हम वादा करी थी, एक न एक दिन जरूर तोहिका बनवाए के दियाब। चल अच्छा, बतकही न करो, जाओ अपन जौन है जल्दी से गाड़ी के व्यवस्था करो, सबका वो अनाथ। इतना कही थे ई मनसवा से अपने कि जतने चादर वतने पाँव फैलावे का परी, काहे खातिर, काहे खातिर मारे मर मिटा जात है, हैं? अपनी औकात के हिसाब से दान दहेज लीन दीन जात है, लेकिन हमार मनसवा जब खुश से न रही तो हमहिन कहाँ से खुश रही पउबे? अब गहना जेवर जाए दियो, पहिन ओढ़ि ली नहीं जिंदगी में यहाँ, उ तो हमहू के पता कि एक बार दई दीना तो दोबारा बन के वापस ना आई हमरे घरे। जब इनके कमाई धमाई इतना नहीं तो हमका गहना जेवर कहाँ से बनवइहैं? पहिले जौन दुनिया के सब रिश्तेदारन के कर्जा लिहन, वह सब अदा करें कि बनवइहैं गहना जेवर? का करी हमका, हमने मनसवा का ई रोना धोना देखी नहीं गवा। आ एक हमारी नंद रानी, एक नंदोई डिमांड पर डिमांड करे जाए रहे, इहो चाही, उहो चाही। वही अपने भैया का परेशानी नहीं देखती नंद रानी। अरे अम्मा, रोआओ ना, विदाई के समय रोआओ ना, हंसत हंसत विदा करा, जौने तोहार बिटिया हमेशा मइके में हंसत हंसत लौटे। ठीक है, हमका ससुरे में कौनो कमी थोड़े है। अरे नंद रानी, ससुरे में कौनो कमी रहै चाहे ना रहै, आई दुख तो लगतै, तकलीफ तो लगतै है। कह बीत की बिटिया हो तो कि विदाई के समय तुम्हें रोवाई नहीं छूटा था। महतारी वही ठो बुलुर बुलुर रोए रही, तुम्हारे किंचवा से नहीं गिरती, मुस्कुराते चली गई हो। हे बहिनीवा, जौन जौन डिमांड रही, तोरे खुशी के लिए सब कुछ करा गवा। हैं? अब बस यह आशीर्वाद है कि खुश रहो, लेकिन ई खुशी में यहाँ सबसे ज्यादा कुर्बानी तोरी भौजी दिहिसी। अरे भौजी कौन कुर्बानी दिहिसी भैया? अरे भौजी तोहारी अपन गहना जेवर बेच दिहिस तब जाए के ये गाड़ी आई पाई है 5 लाख वाली। ठीक है, अपनी भौजी का एहसान मानो। अरे भैया, बेच दिहिस तो का भवा, अपने नंदई खातिन तो करिस, इमा कौन एहसान का बात? ए नंदरानी, हम तुम्हरी खातिन नहीं कुछ करा, जौन करा अपने मनसवा खातिन करा। हमार मनसवा इतना परेशान रहा, बुलुर बुलुर रोआवत रहा, तौन करा। लेकिन आज के बाद बहिनी होरी, भैया बाबू लोग, बहिनी होरी, आपो लोगन से कही, जतनी औकात हुए वतने काम करे के चाहिए। ज्यादा फर्जी काम, इतना दिखावा ना करे के चाहिए कि मनई रोए दिए शादी में यहाँ। जतना चादर हुए वतने पैर फैलावे के चाहिए। चली देखो हमार गहना जेवर, कौनो गम नहीं, बस हमार मनसवा खुश रहे। लेकिन आप लोगन का यहाँ यह शिक्षा दई थे कि भैया यह बीत का बियाह ना करे जौन की मनई बिकाए जाए, रोए दिए। नहीं बाद में यहाँ कौनो भरोसा हाथ मनई के हाथ पैर चले ना चले, मनई कर्जा ले ले, इतना काढ़ी काढ़ी बियाह करत है, ना अदा कर पावे तो ई ले लिए ज्यादा कर्जा काढ़ी के बियाह ना करे के चाहिए। अपने हाथे में रहे दुई पैसा तब बहिने मनई जौन है कि करे के चाहिए बियाह, इतना ना कर्जा ले लिए के चाहिए। अच्छा ठीक है भौजी, चले दियो अब। अतना मर मिटे ना बाद में कौनो भरोसा कि अबहिन तो कही थे हाँ नंदरानी के चलो सुख है, बाद में कौन भरोसा नीरे केस होत कि साले 6 महीना नहीं बीतत कि बिटिया लौटे उठे आए आए जौन है मारी पीट के भगाई जाती नइहरे। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए बहिनी होरी मिली था नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।